ये दवा ला अपने दादा मार दे, मर गया रहे ना, बस तुम चाप दे मर गया। हे भगवान, उठाए ला हमका। बतावा चाचा, आधी उमर में बियाह करे चलता है रे, हम चुल्लू भर पानी में डूब, बतावा, 20 साल उमर होइ गए, साला अगुआ ना आवत है, तहार लड़किया ना देखात बा। तो का करबी? अरे कुछ ना, उ साथे पढ़त रही ना, तो आज हम ना गए, हम सोची उहो ना गए होए। पंडित जी प्रणाम। कस बच्चा? अरे उहे हथवा देखे के रहा। अरे बताएन तोहरे हाथ में कुछ ना लिखा बा, तू हरदम चलावत हुए हाथ लेके। अरे पंडित जी, ई वाला देखत रहा ना, अब सी वाला देख ला। तोहरे जिंदगी में कुछ बा वा ना है, तू बेफालतू रोज आवत देखा। अरे पंडित जी, उ तहार लड़किया ना देखात बा। तो का करबी? अरे उ कुछ ना, उ साथे पढ़त रही ना, तो आज हम ना गए, हम सोची उहो ना गए होए। ई रेखा हियाँ मिला बा, ई रेखा हियाँ मिला बा। जानता पंडित जी, तू ओका गुलाबी फ्राक देवाए दा। अरे हम उ ना कहे, हमके स्कूलो में सब नीक लागत, तू नीक ना लागत तबे कहे। ई रेखा हियाँ जात बा, ई रेखा हियाँ जात बा। पंडित जी, एक ठे ओका एंड्रॉइड फोन देवाए दा, जानता हाँ? अरे हमार बिटिया आटे, हम ओका चाहे जौन चीज देवाई। अरे उ कुछ ना, हमके सब नीक लागत, उ ना नीक लागत तबे कहे। कैसे, कौन मतलब? हमसे कौनो मतलब ना है। हाँ, तब फिर? हाँ। तोर हथवा नहीं देखब रे, त जय। अरे पंडित जी, गुस्सात काहे हैं? पंडित जी, नौतवा लें तो। ई केस नौता आटे पंडित जी? बियाह के नौता है। अच्छा चाचा, बियाह के के बा? बियाह त हमरे बा, तोका हम चाचा नजर आवत है। हरे राम, हरे राम, हे भगवान, उठाए ला हमका। बतावा चाचा, आधी उमर को बियाह करे चलता है रे, हम चुल्लू भर पानी में डूब, बतावा, 20 साल उमर होइ गए, साला अगुआ ना आवत है, तरसत है बियाहे बिना। चाचा आधी उमर में बियाह कर लेता है। को भैया, हमरे खिया कटवा ना है ना? तोहका केकरे हियाँ खाए, हम तोहका चिंता नहीं, तो कटवा गई छे दी तोहका। का बताई? केका पंडित केका बुलाए ले यार, केकरे के तहरा है। एमा भैया का लिखा बा, पढ़ के बताओ तो। तू पंडित जी पढ़ना को तो एका हम अपने घरे ले जाते। ए, रुक, काट दे पहले, काट दे। पंडित जी ने काट तो। नेउता पता न केकरे घरे के तहरा है। छोड़ के लेके भागत भाई। हाँ। जान ला, अपने भी आएम, तोहक नेउता ने, पंडित जी तोहार लाइन न चलब, हुआ का कौनो बियाह हुआ करवा के लाइन न जाब, तुमका दूसर पंडित है ले। तब रोज लक्ष्या पंडित के यहाँ पहुँचा रहता बियाह हमार। देख तै बोल ना, हमार पंडित के बात है। ओसी तो ना मतलब, जा भाई तू जहाँ जाता। अब जौन कोहड़ा ऐसा पटक दे, फूट गया बा तुमका। अब वह जान ला फिर। काव जान ली? ऐठ बा? नहीं तो हमरे गाँव आज हमें ऐठ बा। ए लखा गरमाना ढेर ना, अब जान ले। पंडित जी समझाए ला, तार रिश्तेदार हैं, इनका कहते शांत रहे। हाँ। ये जनती ना भाई। ना दया, मूड ना खराब करा हमारा। नहीं, काव कह लेबा? तू काव कह लेबा? हाँ। अरे पंडित जी बताओ, 302 मुकदमा एक ठी चल बा, एक ठी और चले फिर। ए, अरे नहीं, मुकदमा वैला ना, मुकदमा को मुकदमा डरत ना, हम परेशान ना हो। अरे यार, पंडित नेउता हमारा है, बस दोनों जने झगड़ा करता का नहीं? यार, एका भगा, दिमाग ना खराब करा हमार। ऐठा ना जात है, ठीक बा ना? हाँ, तो जा तू हियाँ, जा यार। ठीक है, ऐठा ना। जा। भुक्खड़ कहानी कहाँ का। और बताओ, आओ, आज मैं मुंह तो है। आओ करी, घरे इतना काम वाम रहत है। अरे तनी हमरो ख्याल करा करा, तू तो कबो दिखावे ना कर तू जल्दी से। मैं काम रहत है, मरा ना आई थे, तू ही चलावा करा। अरे कैसे चला आई, हम तोहरे इंतजार में यहाँ सुखान जात है। तोहरे इंतजार में हम सुखान रही थे। तबे ना दिखाई पड़ तू को ना। आओ करी, तू ही कहाँ बहुत फट पड़ा था। अरे जब अउबे ना कर तू का करी? अपना उबे ना करबो कहियो। का बा, आवा चलते ना फिर। अरे रुका, चल थी, तू तो मार तउआनी है। रुकबू? अरे हमार बेटौना आवत बाटे, रुक जा, रुक जा। तो का करी? अरे, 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 वो हरिया, ये हरिया। अरे वो हरिया ना, घरा में, घरा में। अरे घरा में। कहाँ घरा खोलते का? बाबू गड़िया लावे ना जाई? गड़िया लावे तो जा पैसो दे दी, जाते काहे ना? अच्छा ठीक बा, हटा। अब का बा? अब तो पैसो दे दे, है ना? अरे कपड़वा ना पहनी, ये अरे, चला जाई। इतना नीक कपड़ा पहने हैं, देखत है, इतना बढ़िया बा, और कैसे चाहिए? का इतना बताई? मस्त, इतना नीक लागत है, क्या बार बार कितना बढ़िया बा। अब अच्छा, मस्का न मारा, हम जान दी। अच्छा, हटा थोड़ के। अब का, अब का? अरे बतावा, सबेरे से हुआ गायन, सबेरे से खाए ना, खनो न खाई का? अरे खनवा, खनवा बिलरिया खा ली रे। ए बाबू, अब का बताई? खाना, खाना वाना तो जाए वहीं खा ले, ले पैसा ले, पैसा ले। 500, 1000, ले कुल ले, कुल ले, ले पकड़, जा, जा ते खाना खा ले, जा। अच्छा, 1 मिनट बाबू। अब का बा? अब का? अब का? अब तो पैसा दे दे। सोचे जुतवा पहन ली थे। अरे ऐसे नीक लागत है, कितना बढ़िया तोर चप्पल बा, तू जौन है जूता के नाम लेत है, इतना मस्त लागत है तबो। ठीक है, जात है। जा, जा। गा, गा कि ना गा? गा, चला गा। अरे कहाँ गयू? अरे वो, आओ, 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 आओ। गऊ? हाँ, गा, चला गा। वाह, जात बा, वाह, जात बा, वाह, देखा, वाह, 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 पहुँचा बा, वाह, जात बा, वाह, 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 जात बा, एकदम वाह, पहुँचा बा, वाह। कस तू चला, वाह, जात बेटवा। अरे हम नाही बाबू, हम वाह जात हई, वाह। बाबू हम हियाँ खड़े ना ही, हम वाह जात हई। तब हम कही के सब में घरा ना खोले देता है, और कहता कपड़ा नीक लागत बाटे। इहे या अब्बे हम करीब घर में बंद के लाठी लाए मरबा। और तू के हो यहाँ आया? हम तोरे बाबू के माँ हई। अच्छा, यहाँ तू जुगाड़ में है। और तू कैसे यहाँ खड़ी है? निकला, निकला, जा अपने घरे जा। हमसे ऊंचे आवाज में बात करबा, अपने बाप से करया नहीं। अरे हे, जा चली जा, ना फिर बनिया जो। जा, जा। चली जा, ध्यान आओ, दुगो में 4 बजे मिले। जा, जा, चली जा। का रे? तोरे सामने हमें मार के गई। अरे तो मार दी, तोर मम्मी है, तोर mummy to. Mummy to? Mummy to ना, तू आई। ई का रे? जा बाबू, तू बोला ना, हम जात ही। ए, चल पहले हियाँ, हियाँ, हियाँ। चल हाथ देखा। हाथ देखा। अरे रहा तो कुछ खाए लेबे। पहले हियाँ लगबी हमका देबी तब। जा घर में खाना बाटे, जा खाना खा ले, जा। जा, खाना खा। बतावा, अब तक खनवे ना आए रहा, बिलरिया खाए ले रही, अब सारे यहाँ खनवो पैदा होइगा। तो बाप न होता खाना में जहर दे के मारी। साइकिल तो ठीक बा काका, लेकिन हमें साइकिल ना चाहिए, हमें मोटरसाइकिल चाहिए। अरे मोटरसाइकिल आए, तोका 50 बार बताए जाते ही मोटरसाइकिल आए। नाही, मोटरसाइकिल ना, ई साइकिल आटे, एमा मोटर ना है ना। एमा मोटर जैसे रहन, उ होइगा चोरी। हाँ। तो हमें 4000 रुपया के मोटर रही, 4000 हमें कम दे दे, एमा लगवा ले मोटर, तो का होई जी? मोटरसाइकिल। हाँ, लेकिन ई हमें ठीक ना लागत बाटे। बात ई बा काका, हमें साइकिल ना चाहिए। देखा, ये हमार दादा, हमार बाप, और हमहू एका चला, बाहर चार चार मनई बैठा के लखनऊ तक 5 मिनट में पहुँचत रहेन है। और उ सब काका पसंद ना है। उ सब बात सही बा काका, लेकिन हमें ठीक ना लागत बा, जानता? हम ले ना पाओगे का? कै रुपया मांगत हा? अरे ज्यादा कहाँ राजू, 30,200। 30,200। अब मान ला 4000 काट देबा, 26,200 में ले ला। नाही, जानबा, हमार तहा पटे ना, नमस्ते, हम जात ही, ठीक बाटे? जा भैया। का एक ठी गाड़ी बा दादा के जमाने के, उहे दिन भर पोछत रहत हन, दिन भर में पाँच बार पोछत, जैसे उ नई होइ जाए। बतावा, गजब गजब आदमी पड़ा है। हम्मे का बीड़ी कसली। का बा अहाँ के? बुढ़ाई गया लेकिन सहूर नाई ना। अब काकत ना लागत होता तो का माई तो का हड्डी वड्डी टूट गया। महीना में गाड़ी पोछा एक बार पोछा, हफ्ता में दो बार पोछा, ई का दिन भर में पाँच बार पोछे का। इतना दाएं तो अपन मुँह पोछे होते तो जौन करीवा साँड़ यस देखात है ना, गरहर लागे लगते थे। ए बुढ़ऊ, चिल्लाना ढेर, अपने काम से काम रखा। सारे घर लड़का बच्चा साथे ना देता है और एक ठी बीड़ी रही वो साथ ना देता, बार बार जलावे के पड़त बा। बतावा इहे या, जब आदमी बुढ़ाई जात, घरे में इज्जत ना रहत, बहरहूँ इज्जत ना रहते। इनकी असर छौदहरी बतावा, ऐंठा ना है हमका। हाथ गोड़ तूरे, हड्डी तूरे के बात करते हैं ना, पूरा गाँव निखर जात रहन है। सब भइया भइया कहत रहेन। अब यह है बुढ़ापी बेरा। ठीक बा बेटवा, कह ला जौन कह पावा। जानत हा बेटवा, अब बुढ़ापी बेरा चाहे जौन कह ला, ना तोहरी असत के दारी क तो बाएं हथवा पटक देत रहे। का तउआत हा? ई अधवा ला अपने दादा के मार दे, मरि गवा रहे ना, अब तू चाप दे, मरि जाबा। नहीं, नहीं, काम करा बेटवा, काम करा। जानता बेटवा, चाहे जितना पूछ ला, 5000 रुपया से ज्यादा बिके नहीं। 15,000 में 1 रुपया कम ना होए, चाहे ला, चाहे चला जाए। 15,000 ले, 3 पुश्त बीत गई है चलावत चलावत, 15,000 रुपया, 5000 ले ला, दे दा। अच्छा, एक काम करा बुढ़ऊ, हियाँ निकल ला तो। निकल ला ना, आप ना। ये है। दिन में तेका पाँच बार हम पोछित है, और जितना हम ना नहाई, उतनी दुगना एका हम नहवाई। अगर कहूँ गलती चहटा वहटा देखा जाए ना, तेका हम उठाए के लेके जाए। अब जान ला कितना सेफ्टी से हम एका रखे गाड़ी, और बहुत मस्त गाड़ी बा। अच्छा, एका सब छोड़ा, दाम बतावा कितना बा? देखा भाई, बात बहारा है, ज्यादा ना, 15,000 रुपया दे दा। गाड़ी के कंडीशन एकदम ठीक बा, कोनो दिक्कत ना है ना। और एकदम मनपसंद गाड़ी हमारे, तब एक हम लाए रहे। तब फिर भैया, जब इतना नीक बा, त एका बेचत काहे हो? ये देखा, बात बा, बियाहे में बा बुलेट, उही मारे सोचत एका बेच दी, बुलेट से फिर चल जाए ना, का मतलब बा छोट मोट फिर गाड़ी रखे। अच्छा, चला ठीक बाटे, हम फोन करके बुलावत ही, हाँ। हेलो, अरे अमित, अरे यार, ठीक गड़िया बिकत बा, आवा लइ ला। अरे, इसे हमरे पिछड़वा चला आवा, ये जौन पिछड़वा के रोडवा ना गए बा, पकड़िया के पेड़वा बा। हाँ, हाँ, बस यहीं पैरो वैरो लदी बा, इसे सीधे चला आवा। हाँ, ठीक बा, आवा। अच्छा, ठीक बा, आवत हाँ तब तक हम हल्का हो आई। हो जा। का हो भाई, कौन आ गड़िया? ये वाला। बिरगिया उरगिया काम करत है? अरे यार, देख ला। लप, लप। एक क्लिक छोड़ा के दिखा इनका क्लिक। भैया, अपना गड़िया तो ठीक लागत बाटे। गड़िया ठीक बाटे जौन बा। एकदम मस्त गाड़ी बा, ये जान रहे हैं, गाड़ी मिले ना। कहाँ गए के मालिक? आवत है। गवा, हाँ। अच्छा। कै रुपया मांगत है फिर? 15,000 रुपया मांगत है भैया। 15,000 रुपया? कहाँ गए? बलावा उनका फिर। आवत है भैया, बताएन तो, कहाँ हल्का हुए। अच्छा, ठीक है, ठीक तो लागत बा। कितना चली बा हो? देख। 85,000 किलोमीटर। बहुत ज्यादा चल बहुत कम चली बा यार, बहुत कम। नहीं, ज्यादा चल गया यार। ज्यादा कहाँ चल गया यार? 85,000 चला बा, ज्यादा चली बा, कम। अच्छा, ठीक है, आवे दा। आवत है, आवत है। आवे दा। आई गए हो? हाँ भैया। अरे मोटुआ तैं? अरे तैं? ई तोर गाड़ी है? हाँ, हाँ, हमार गाड़ी है। 15,000 ना के 1,500 रुपया ना देब हम। अब्बे, 15 लाख से एको कमो ना होए वहाँ। हाँ, 1,500 रुपया ना देब। होता? हाँ। हाँ। अब्बे तहार हथवा जा यार, अपन गाड़ी लेके जा। तू डाउट तो जा यार, अपन गाड़ी लेके जा तू, जा। जा अपन गाड़ी लेके जा। जा अपन गाड़ी लेके। अब्बा तोका फोड़ डारब ही अब्बा। जा यार, तू अपन गाड़ी लेके बोला ना। छोड़ा यार, अच्छा छोड़ा, हाथ छोड़ा। अच्छा ठीक बा, छोड़ देती, लेकिन मारपीट ना कर। हाँ, हाथ छोड़ा, हाथ छोड़ा। हाँ, ठीक बा, झगड़ा ना करे। एक बात बताई, ऐसा आदमी गाड़ी रहे, बताया ना। अरे यार, हमें का मालूम, तूने मारपीट है, चलती बा। बतावा, हुआँ चला यार, हम गड़िए न लेब, नहीं ले लेब, ठीक बा? जा, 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 हाँ। जा।